अरे भैया, बहुत परेशान हैं, पहचान तो गइबे किहे हुइहो, सीतापुर के निर्मल बोल रहे। नवा नवा बिहाव भैया तय भवा रहा है बस। अब आजकल देखते हो, बिहाव जस तय हो जाए और फोन पर फोन आवे लागत हैं। तो भैया, हमरी मेहरुआ फोन किहिस कि मीटिंग है, मुलाकात करना है। तो हम कहेन, भाई, बड़े खुश भएन, हम कहेन, चलो। रुपया डालेन भाई 200-250, चल देन भाई। आ जगह पर मुलाकात भई, बातचीत भई, 10-15 मिनट बैठा के उठा के बा। फिर हम कहेन, चला जाए। तो हम कहेन, अतनी देर होइ गए, लाओ इनका कुछ खवाए दे। तो एक होटल पर ध्यान भाई, हम कहेन, चलो कुछ खा लियो। तो कहेन, मैं ज़्यादा नहीं कुछ खाऊंगी। तो हमने कहा, अब हम सोचे नवा नवा बिहाव, कुछ खवाई नहीं तो रुआब नहीं बनी। तो हम कहेन, जौन मन हो तौन खाओ। तो कहेन, छोला भटूरा मंगवा लियो। तो छोला भटूरा भाई एक एक प्लेट आइ गए। तो हम तो खाएन, वही आधा छोला भटूरा खाएन, आधा रख दीन। तो हम कहेन, यहो खाए डरो। तो कहेन, नहीं, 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 अत्ता ही खाइत, बस हम अत्ता ही खाइत हैं, लड़की ज़्यादा नहीं खाती हैं, ज़्यादा हम पेटाए थोड़ो हन। तो हम कहेन, चलो, हरिया तो बड़ी खुशी की बात भाई। फिर उनका भैया हम मोटरसाइकिल पर बैठा रहे, हम कहेन, घर तक छोड़ दे। घर तक छोड़े के चक्कर में यहाँ भैया गली में यहाँ पानी पूरी का ठेला दिखाई पड़ गवा। तो कहा लगी, पानी पूरी खवा दो। तो हम कहेन, चलो। हम कहेन, चलो, कोई बात नहीं, जहाँ आधा भटूरा खाइन ना, 10-5 रुपया के छोला, वो खा ले हैं पानी पूरी। तो वही गए, हम कहेन, पानी पूरी वाले भैया, खवाओ इनका पानी पूरी, जाए खाएं। तो भैया, तुमका हम का बताए, 200 रुपया की पानी पूरी खाए डरी, और हमरे ते 150 रुपया रहे। तो उइते भैया चुप्पे से रिक्वेस्ट किहेन, हम कहेन, इनका छोड़े इधर भाई साहब कह रहे, लौट गएन भैया, तो 50 रुपया के रुके बर्तन मांजन, तब जू छूट हमार पानी पूरी 200 रुपया।